ओ नसवा में हमहू अपने मेहररुआ के गढ़ाई दिन झुलनिया, दारू बदनाम नसे मा सारी दुनिया। एकदम बउरहिन का तू? का भा? अरे, दुई चक्का गाड़ी के मतलब समझत नाई बाटे। दुई चक्का में आवत मेहररुआ। सीधा ना जा, चुम्मर के पैसा लेके आया, अब पैसा ना लेके आवे, घरे में हिले ना देवा तो कहियो जान लिहा। मार के ता मूड़ फोड़ डालब हम। ओका साले के जुगाड़ बताओ तो, हम खुदे फंस गए। हो दारू बदनाम नसे मा सारी दुनिया, दारू बदनाम नसे मा सारी दुनिया। हो केहू के गांजा के नशा, तो केहू के भांग के नशा। हो केहू के गांजा के नशा, तो केहू के भांग के नशा। ओ नशवा में हमहू अपने मेहररुआ के गढ़ाई दिन झुलनिया, दारू बदनाम नसे मा सारी दुनिया, दारू बदनाम नसे मा सारी दुनिया, दारू बदनाम। का हो कल्लू, बड़ा मल्हार गाँव में जुटा है, का हो ना खुशखबरी है का हो? हे भैया, खुशखबरी नाहीं ना, पहाड़ फाट परा है यार। का हो कल्लू, कवन पहाड़ फाट परा यार? अब यार भैया, ई बतावा, अबहीं सोना चानी का रेट है? अरे यार कल्लू भाई बा, हम कौनो सोनार ही जौन हमका सोना चानी के रेट पता रहे? अरे यार, हम कहत ही तोहका नाहीं पता तो हमका तो पता बा। हाँ तो भाई बा, का करे पूछते हैं हमसे? अब देखा यार, लगभग सोना अबहीं मान के चला 1.5 लाख रुपया पार है। हाँ तो का करी हम भाई, पार हो चाहे जौन हो, हमका खरीदा ही नाहीं है। अरे तोहका ना खरीदे का है, लेकिन हम तो खरीदे। अबे इतनी रुपया कहाँ रखे है जौन तो सोना चानी खरीदे जात है? हे भैया, अब जान लो, एक दिन भाई थोड़ से ऐसे लगाए के बंटी बबली आए रही घरे। मेहरारू हमार जान ले हमरे ऊपर एकदम रडार पे हो लाई लिस, कहिस ऐसा है, आज का आज दारू या तो छोड़ा या तो हमार कहा माना। तो हम कहे बतावा, कहिस एक काम करा, हमका तो जौन आ तोहरे घरे वाले सब गहना देहेन, एक ही हुआ, का बोलत ही यार? नथुनी? हाँ, हाँ, हाँ। नथुनी ना देहे, आवे बनवाई देते हैं। तब तो फिर जान ला हमार पारा हाई, जवन साली 75 के पेड़ है, उ जान ले 10 के बराबर ना काम करी। का हो भाई बा? हाँ, तो हम भाई अब थोड़ा नशे में रहबे भाई, मो ताम 20,000 रखे रहे राजू, गए सोनारे खिया खाट से। हाँ। लाई लीन भाई नथुनी, लाई के मेहरारू के दीन। तो है यार, गावत रहे कि भाई देखा, दारू मात्र बदनामी है बस, बाकी नशे में तो दुनिया बा यार। केहू के कौनो चीज के नशा बा, अब जैसे तोका मोबाइली के नशा बा, हैं? अब निमरू के देख ले, उनका फोन में बतियाइन के नशा बा। हर आदमी का हर एक नशा है। हाँ, तोका कुछ ना है तो ये अरहरी, ये पियरा गांजा पिए के नशा बा। कब देखा हो तू? अरे, तो हम देखब ना, बतावत हा। तू सब हम माटी के चिलम ना अटप्यावत, तो महुआ के पाते के चिलम बनाए के पियत है। महुआ के ना बे, आमे के। हाँ, उहे आमे का है। हाँ, अच्छा ही बताओ यार। हैं? हम कहत ही मान लिया, जैसे अबहीं हम कौनो काम करे चाही, हाँ। तो का 2-4 लाख हमका उधार देब्या? पागल आ सारे, नहीं के जेबी में जौन आटे, फूटी कौड़ी ना बाटे, तोका 2-4 हजार रुपये दे दे। अच्छा, तोरे जेबी में फूटी कौड़ी ना आए बा? बिल्कुल ना आए बा। हाँ ना, ले, ई फूट जाए का कौड़ी के धाई ले, जेबिया। अरे बे, हमार कहे मतलब जौन आ कटी चमन्नी ना आए बा। अब देखा, कटी चमन्नी के नाम ले तो झूठ ना बोले। अब है पैसा निकाले रहा, धाई देहा। अरे बे, उ तो 10-5 केकरे जेबी में ना रहा। साले नहीं के लाख, 4 लाख बहुत बड़ी रकम हो। साले नहीं के हमका तोका ओका देखे बिना ना, हाँ। सात जनम पैदा होए के पड़ी। ना। तब पता ना नसीब हो देखे कि नहीं। कहो सात जनम पैदा होबे, तो का पता रहे कि जौन आ रुपया का चीज है? अरे नहीं, बता, बता, पैदा होते मन का निपुर जाबे। ए, के आई हो? ए, केकरे घरे काहे ताई? ए, हियाँ आई के जौन बटोरा थी। निमरुआ घरे के लड़किया यार। अरे त यार, हियाँ देखा तो आप माई हमरे रखे यहाँ, तो एकर लइके भगी यहाँ। अरे जाए दा, वो होशियार। अच्छी तो राउत जी नहीं बताए देता ही ना, तोरे घरे भाई चलब हम, मूड है हमार खराब। हाँ, लड़किया के पीछे तू जाबे, जौन झगड़ा करे, सबसे बड़ा पागल तो तू ही कहीं है। काहे हमका पागल कहिहैं यार? अरे यार, जौन नासमझ लड़के रहत हैं, उनके विषय में तू लड़े जावे, सबसे बड़ा पागल तू ही भैया। नहीं, विषय में देखा, विषय होत अलग चीज, जानता भाई, विषय होत अलग चीज, विषय आवत पढ़ाई में। अरे यार, कल्लू भैया। भाई, देखा, बहुत ज्यादा नाहीं पढ़े, दूसरी पढ़े है, लेकिन इतना तो पता ही है। हाँ, तोका सब पता रहे, हम जानते हैं। एक पैग मारे लगबे तो अंग्रेज के बाप हो जाबे। वैसे हम यही सोचत रहे हैं कि यार, अगर 2-3 लाख मिल जात ना, तो एक काम कौन करित जानता है? कौन काम करते बे? बढ़िया से लेइत दोई ठी जौन आटे मोटरसाइकिल। साले नहीं के, हम तो कहे कोनो बिजनेस करबे या कोनो बढ़िया चीज लेबे। साले मोटरसाइकिल का करे लेबे बे? बताओ, बताओ, जितना दिन खड़ी रहे, वो तो तेल भराऊ। अबे यार, हाँ, एकदम बौरहिन का तू। का भा? अरे, दुई चक्का गाड़ी के मतलब समझत नाहीं बाटे। दुई चक्का में आवत मेहररुआ। अरे, दूसर बियाह करबा, एक बियाह कैले है, त घाइन जा नथिया अबे तक गढ़ाइन ना पाया। और दूसर की कैले बा ना, तोरे मुड़वा के बरवा बिन लेंगे, जौन बचा हुआ है। अरे यार, देखा, हम जुगाड़ लगाए रहे ना, हम सोचे रहे दुई मेहरारू का लहाए पाउब कतौ से ना, उनका बढ़िया कराई दिए दुकान। कौन वाला जानता है? कौन वाला? ये फेशियल वाला यार। तो भैया कुछ न करा, हम तो कहते भैया अगर तोरे लगे पैसा कौड़ी होई ना, हाँ। तो बढ़िया खोल ले जूता चप्पल एक दुकान, जे आवे ओका तुरंत पहिनाई दे। का पहिनाई दे? अरे चप्पलवा बे। अरे बे, हम कहे माला ओला। हम कहे बे मेहरारू को काम होइए यार। अरे तो यार तू कोनो बिजनेस ना कर पाबे, हम जाते भैया, बहुत सही आइडिया है बस, सही कि हमका खेतवे गहने रखे के पड़े भाई, चलते बिजनेस ही करब। एक बात बता दी, बिजनेस अब हम करब यार, तू यार अब निपोरा ना करे, अब बता दिन तब यार तू अब निपोरा करता है। अरे तो कौन तू बताई, तो हम बतावत है तोका। एक काम कर, तोरे लिए एक बिजनेस सोचे ही। कौन बिजनेस आप बता देता यार, पैसे की बहुत कड़की चलती है। है, ये कटोरा पकड़ा भीख मांगा। देखा, बहुत मजाक ना उड़ावा, बता देता है साले नहीं के। अब भाई उतनी रुपये तोरे लगे ना हो जितनी हमरे लगे बा। हमका तू भिखारी समझता है? अरे हमका हल्के में लेता है? हाँ, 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 निकाल तब। देखता है? बस भैया, हे भैया, हमसे दे दे यार, इतना दे दे बस भाई, हमारे आज के काम चल जाए भाई। अरे पागल है बे, पैसा आटे मेहरारू जोन आटे, उ मेहरारू भाई भेजे बा, मेहरारू के बिना। अरे यार, मेहरारू के भाई भेजे यार, तो जान ले तोहार मेहरारू यार, जान ले तोहार मतलब सार, जान ले हमार सार यार। अरे नहीं यार भैया, 1000, 2000, 3, ए भैया, के 7000 रुपया होए भाई। नहीं भाई, पाँच पाए ही भाई, बस हमार काम होई जे, अब तू 4 दिन तक खर्चा हमार चलबे करे। दे यार। देखा भाई यार, अब देखा, अब यार, दाई दा हाथ हम यार, ये कर पे। अरे यार, जबरदस्ती ले लेता भाई हमसे, जो ना यार, तू दे यार भाई, दे, नहीं घरे नहीं ले पाऊ भाई। अरे यार, तू फालतू यार परेशान होता यार, घरे तो हिले हम जुगाड़ बताए देता ही ना। कौन जुगाड़ बे? अबे साले धीरे बोल, हम कहत ही तोहरे घरे में खिड़की ना लागी बा। हाँ। तू वही कहीं हिल जा। साले तोके कैसे पता कि जो ना हमरे घर में खिड़की ना लाग बा, वही हिल जाई हम? अरे यार, एक दिन हम हिला रहे ना। कथा भी दे। अरे यार भैया, नाराज जिन हुए, हमरे पास पिए के रहन ना यार, तोरे बाबू के जेबिया से यार ना 80 रुपये निकाले रहे। साले नहीं के निकाले तू रहे जो ना ते मारा हम गए हैं। तबे तो बाप हमरे कहे साले 80 रुपया होए का गए हमार। चुपचाप पैसा देता है कि नहीं हमार? कौन पैसा तो है यार? ये का होत बा? कुछ नहीं। अच्छा, ये अरे पैसा इनका यार। अरे हमार यार, दोनों जने। तू अपन पैसा इनका देत बाटे रखे बिना, दे पैसा निकाला। अरे हमार यार भैया। हम का दे पैसा निकाला पहले। अरे हम बैंक से निकलवाए का होता है? तू सब तो हमरे पैसों के पीछे पड़ गया। अरे काहे हो का दिया पैसा है? घरे में रखे जगह ना बा, जोन ओकर पैसा दे ला गया तू। अरे हम कहते वही के रहन है। कैसे मान ली ओकर रहन? ता दिहाड़ी मिली ना बा, तोहरे पैसा रहा है तू। हमसे चोरी ओकर देत बाटे रखे बिना ना, ये काहे कि इनके मालकिन चोट्टिन बाटी। अरे अब का बताई, अब चाहे जो सोचा उल्टा सीधा। उल्टा सीधा ना, जब चुम्मर के पैसा लेके आया, अब पैसा ना लेके आवे, घरे में हिले ना देवा तो कहियो जान ले। मार के ता मूड़ फोड़ डालब हम। ओका साले के जुगाड़ बताओ तो हम खुदे फंस गए। हम जाई। जुगाड़ बताओ तो ओकर रखे भी ना। और जल्दी लौटे, भैंसी के पानी पियावे पे, और पैसा लेके आया, बता देता ही। अरे तो हम कहा था पानी पियावे का भाई का जरूरत है, हम कहते चलते नलका चला दे पी ले। हम अपने आप का ना कहते, भैंस का कहते, तो हमका भैंस समझते। अरे नाही, मिस्टेक हो गया बा। मिस्टेक हो गया, यहाँ तो बताई। तो भैया अरे नमस्ते, आप सबका वीडियो कैसे लगा कमेंट में बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और चैनल का सब्सक्राइब करिए। भाई, वीडियो अभी ना बन पावता है बढ़िया, ये भी ना कि भाई हम थोड़ा आइ गए रहे शादी में, और कोशिश यही रहे कि अगली वीडियो अच्छी से अच्छी आप सबके तक पहुँचे। और इधर ज़्यादा अभी बारात से लौट के आए ही, और 9-10 मिनट के जौन भी वीडियो रहिस है आप सबके पास लगभग पहुँच चुकी है। तो आप सब देखें बढ़िया से और बढ़िया बढ़िया लाइक कमेंट करें। धन्यवाद।